पतोहिया रे, कहाँ मरि गए? आइत है सासू अम्मा, जिंदा हई, मरि नाई गए हई। नहाए धोए के पूजा पाठ कइके बैठी हई, जिंदा हई तो अभी चाय पानी काहे नहीं मिला? रुकि जाओ सासू अम्मा, लाइत हई, सबर करो 2 मिनट। लियो सासू अम्मा, चहिया बनाए रहन, कहन चहिया के सथवा लाओ चार ठो समोसा बनाए के दे दी, खाए पी ले, तनका पेटवा भर जाए, ठौरी होइ जइहैं। ई तेलहुस चीज हमें खवाई के मारा चाहत हू का? सासू अम्मा, सुबेरे सुबेरे ई का बोलत हू, तनका नीक सूक बोलो। तो ई का बनाए के लेके आयु है तू तेल मसाला वाला चिकना चीज? यही मारा लेके आयु है कि तेलहुस चीज बुढ़िया कहिया खवाई दी, मरि जाए, जौन हमें घर के मालिक बन जाई। अरे नाही सासू अम्मा, ई तो हम मुँह के मारा ले आयन कि हमार बुढ़िया खाई ले, तनका पेट भर जाए। अच्छा लाओ दियो, नाई खाए के तो लाओ लेहे जाई हम। एतना अकल नाई बाय तोहरे, एतना तेल मसाला महिया भूज के समोसा भरि के बनायु है, एतना तीत बनावे के रहा? अरे बनइबे भए रहू तो सादा सिंपल बनाए होतू, एतना तीत तलक बनाए बिन कौन जरूरी रहा? जब अम्मा एतना बुराई करत हू तो लाओ दे दियो लेहे जाई। अच्छा रहा दियो, बनाए के लेके आए हो तो अब खाई लेब, जाओ आपन काम धंधा करो। चली तो गए पतोहिया, लाओ जल्दी जल्दी खाई लेई। हमें बहुत पसंद है चाय और समोसा, बढ़िया गरम गरम, ई हरी मिर्ची के साथ तली के और ई चटनी, वाह बहुत नीक लागत है हमें। लाओ हाली हाली खाई लेई। वाह, बहुत टेस्टी समोसा बनाए बा हमार पतोहिया, बहुत मस्त बा। वाह, केतना मस्त चाय दूध अदरक वाले कड़क के चाय पत्ती के हमार पतोहिया बनाए बा। मजा आई गे सुबेरे सुबेरे चाय समोसा गरम गरम खाई के, एकदम मन फ्रेश होई गे। वाह। चली बहिनी आपन काम करी। बहुत मस्त चाय समोसा बनाए रही हमार पतोहिया। बहिनी लोग खाई के मन खुश होई गे। कुली काम होई गे बहिनी, कपड़ा लत्ता छाट भेन, यह बर्तनवा पोछ पाछ के धई दी, छुट्टी पाई। कमवा करत दुबराई गईली, भौजी हमें कहाँ से सैया अलगाई दिहलिस। कमवा करत दुबराई गईली, भौजी हमें कहाँ से सैया अलगाई दिहलिस। खनवा बनावे गयो गैस न भरावे, खनवा बनावे गयो गैस न भरावे, चूल्हवा लकड़िया से खाना बनवावे। चूल्हवा लकड़िया से खाना बनवावे। अरे हमका नौकरानी बनाए दिहली, भौजी हमें कहाँ से सैया अलगाए दिहलिस। भौजी हमें कहाँ से सैया अलगाए दिहलिस। कमवा करत दुबराई गईली, भौजी हमें कहाँ से सैया अलगाए दिहलिस। कमवा करत दुबराई गईली, भौजी हमें कहाँ से सैया अलगाए दिहलिस। पतोहिया, पतोहिया रे, खाना वाना न देबू हमें, दोपहर होई गे, ये कुल्ला चहिया पिए बैठी रही। अरे आइत है सासू अम्मा, रहि जाओ, खाना वाना दे दी, फिर एकरे बाद में बर्तन वर्तन पोछ के धरी। बहुत जल्दी चिल्लात ही हमार सासू अम्मा, जाई खाना दे आई उन्हें। अरे जल्दी लइबो मटका कि भूखन मार डरबू? अरे लाइत है सासू अम्मा, रहि जाओ। का जनी कब लेके आए हमार पतोहिया खाना, अगोरत अगोरत हमार पेट खुरचे लाग। पतोहिया, ए पतोहिया! लियो सासू अम्मा, ले आयन खनवा। का करी, कपड़ा धोवे लागेन, बर्तन धोवे लागेन, तो हम कहन लाओ अब्बे लई जाब, दे आई अम्मा कहिया खनवा, तब तक तू गोहरावे लागियो। लियो अब खाई लियो, पालक के दाल लायन है, भात और भुजिया सब्जी। ई दाल भात के कहिस है तुहे बनावे का? सुबेरवा चटक मटक चाय समोसा देहे रहेन अम्मा, तो दोपहरवा कहन लाओ सादा खाना दाल चाउर तुहे दे देई, और डॉक्टर कहे नाई रहे कि सादा खाना खावा करो, तो यही नाता है जुनिया दाल चाउर बनायन है और सझवा के तुहे रोटी सब्जी देब। डॉक्टर कहे नाई रहे अम्मा कि एक टाइम सादा बादा खाना खाओ, ज्यादा चटक मटक मसाला वाला ना खाओ, जा तोहर बीबी हैया भय रहा। डॉक्टर के कहे से तू चलबू? तू बहुत हैया बनी है हमार। सासू अम्मा, हमें तहार बहुत फिकर रहत है, हम ई नाई सोचित कि तहार तबीयत खराब होइ जाए। यही नाता जौन जौन डॉक्टर कहत है वैसे वैसे खाना तुहे बनाई के देइत है हम, हमें गलत ना समझो अम्मा। चलो खाई लेबे, ज्यादा ना सोचो। और हमारी बिटिया आवती बा, पहली बार तहार नंद भांजा लेके आवती बा घरे हमरे कदम रखे, तो पूरी सब्जी बनाए डारू और पूरे मोहल्ला भर की मेहरारून का, काकी, चाची, दीदी लोग का सबका बुलाए लिहू और पूरी सब्जी खवाए दिहू सबका। और 5 किलो लड्डू मंगाए लेहे है, वका सबका बटाए लिहू और गौनई बजनई कुल ढंग के कराए लिहू मटका दुल्हन। ठीक है सासू अम्मा, हमें पता है, हमसे नंदी रानी से बात भय रहा फोने में हिया, तो नंदी रानी कहे रही भौजी बिहान हम आपन लड़िका लइके आइत बाटी, तो जाई जल्दी जल्दी काम धंधा खतम कई के घर द्वार लीप ली, साफ सफाई कई लेई, फिर काल का तैयारी करी हम। अच्छा ठीक है अम्मा, खाई लो, जाई आपन काम धंधा हम ओरुआ लेई। का भे बेटवा, काहे रोत है हो? का भे हमार नाती, के मारिस, काहे रोत है हो? हम्मे गोलू मारिन है, हम गोली खेलत रहे, हम्मे भगा दीन कि जा भाग अपने घरे। चलो कौनो बात बात नहीं बा, भगाए दिहिन त भगाए दिहिन। चला घर में बैठा, दोनों जने खेला अपन बहिन भाई। लो ना भैया, लो ना, चला अपने दोनों जने ही बैठ के कंता खेल लीन त, हमरे पास है ढेर सारा कंता। दोनों बहिन भाई यहीं खेल लियो, जाई हम अपन काम धंधा कइ ली। आओ दोनों जने हमरे लगे, दाल भात खाबो? हम आज रोटी खाबे, रोटी। अपनी अम्मा से मांग के जाए के रोटी खाइ लियो बच्चा, हम दाल चाउर खाइत है। हमें डॉक्टर सादा खाना खाए के बोले बा भैया, तो जाओ अपनी अम्मा से मांग के तो रोटी खाइ लियो। तोहार महतरिया हमार बड़ा ध्यान रखत है बच्चा। जाई देखी हमार मोटकी दुल्हनिया काउ करत बा। आज बहिनी लोग हमार बिटिया आए अपने ससुरे से पहली बार नैहरे महिया हमारे नाती लइके, हमार नाती गोर ठहरे। तो जाई मोटकी दुल्हनिया कहिया जगाए देई, कथा वार्ता करवइबे है, चार ठो मेहरारू बटोरि के उन्हें सबका खवइबे पियइबे है, लड्डू सड्डू बटइबे है। तो जाई देखी अपनी बड़की पतोहिया कहिया तनका सौकेरे जगाए देई बहिनी, सोती बा कि जागति बा अबहीं। यह देखो इन्हें, इन्हें कौन टेंशन है, कुंभकर्ण के नींदिया सोती हैं। ये हम्मे टेंशन है, हमारी बिटिया आवत है, कुल काम धंधा परा है, ये आराम से सोए रही हैं। मोटकी, हे मोटकी दुल्हनिया, उठ देख सुबेर होई गए। मोटकी, हे मोटकी, उठी जा देख सुबेर होई गए। आज हमारी बिटिया आवत बा जौन कुंभकर्ण के नींद सोत है, उठी जा अब। देखते हो नानी कैसे सोत ही, जगाए नहीं जागत ही। अरे मोटकी, अरे, अरे सासू अम्मा, कल्हिया बहुत काम धंधा करेन, यही मारे थकी गेन, पूरा कथरी चदरा तकिया कबर अबर कुल छाटेन धोएन, घर दुआर लीपेन सैतेन अम्मा, यही मारे थकी गेन, कब अखिया लाग गे जानी नहीं पैन, अबही थोरे काम परो बाटे, देर होई गे सासू अम्मा उठे का। हाँ, उ तो समझित है कि कल्हिया काम धंधा ज्यादा किहू थकी गयू, लेकिन चलो जल्दी उठी जाओ, आज भर और काम धंधा बा, सकेरे से कुल कइ लियो, जल्दी जल्दी कुल खतम होइ जाए। ठीक है सासू अम्मा, 5 मिनट तनका योगा कइ लेई, फिर एकरे बाद पूरा दिन कामे धंधा करे के है। कई बजे तक अइहैं बच्ची? फोने महिया बातचीत भय? नानी नहीं के, महारानी बन के सब ऊपरे से पूछ लेबू कि नीचे उतरबू? सॉरी सासू अम्मा, सॉरी, हम भुलाए गए रहन कि हम अभी खटिया पर बैठी हन। अच्छा, बच्ची से बातचीत भय? कई बजे तक अइहैं? हाँ, बच्ची से बातचीत भय है, 10-11 बजे तक अइहैं। जल्दी जल्दी तब तक काम धंधा कुल खतम कइ लियो। नंदोइयो तोहरे आवत है साथे। अच्छा, नंदोइयो आवत है साथे, चलो बढ़िया बाय। अच्छा ठीक है सासू अम्मा, तब तक 5 मिनट तक योगा कइ ली, एकरे बाद आपन काम धंधा हम शुरू कइ दी जल्दी जल्दी। ऐश्वर्या राय बने चली हैं, योगा करे चली हैं, योगा। ऐश्वर्या राय बन जाब सासू अम्मा तो बहुत सुंदर होई जाब हम। बार बार हमें घूम घूम देखबू कि देखो हमार पतोहिया कितनी सुंदर बनी गए। लेकिन एक बात और सासू अम्मा। का एक बात और? हमरे भैया बाबू बहिनी लोग है, ई कहत है कि मोटका जिज्जी तू ऐसे बहुत सुंदर लागत हिउ, तुहें ऐश्वर्या राय बने के कौनो जरूरत नहीं है। जब तू सबका ऐसे नीक लागत हिउ तो कवन जरूरी है तुहें ऐश्वर्या राय बने के माई? और केउ तो नाई अम्मा, जौन तहार बेटवा है वही कहत है मोटकी तू मोट है नाई नीक लागत, तो यही नाता कहित है तनका पतरी आई जाई तो ऐश्वर्या राय बन जाई, वन्हे नीक लागी। सबका तो नीका लागित है लेकिन वन्हे नाई नीक लागित अम्मा, यही नाता इतना योगा वोगा करित है। चलो अच्छा ठीक है, जौन मन कहे तौन करो, लेकिन फटाफट सारा काम कइ लियो। मोटका हमरे हीरोइन बने चली हैं, हीरोइन। चलो बहिनी लोग, 5 मिनट महिया योगा वोगा कइ लेई फटाफट, फिर एकरे बाद महिया काम धंधा करी। एक दो, एक दो, एक दो, एक दो। चलो बहिनी लोग, योगा वोगा कइ लेहे हन, थोड़ थाड़ तो वजनवा कम भय होए। अब चली काम धंधा कइ लेई, अब हमार नंदी लोग आवत हैं आज। चली बहिनी, अब काम धंधा कइ लेई। हमारे नंदी आवत हैं आज, पहली बार हमार भांजा आवत बा हमरे घरे, तो चार ठो टोला मोहल्ला के मेहरारून कहिया बलाई के गौनई बजनई करइबे है, खवइबे पियइबे है, लड्डू सड्डू बटइबे है। तो चली फटाफट काम धंधा कइ लेई, उनके सब अउतिन होइहैं अब। चलो दाल भात सब्जी बनी गए, अब अरिया और फुलौरी, बस खाली पूड़ी बाकी बा, फिर पूड़ी बनाई के जब गाँव के मेहरारू आवे तो गरमे गरम सबका देई बहिनी। हाँ, हमार नंदी लोग आवत हैं बहिनी, अकेले हमहीं कुल काम धाम करे के बाय, केउ ना बाय हमरे साथे देवराना जेठाना करवावे वाला। कुल बनाए चनाई के धई दिहन बहिनी, अब जाई गाँव भर के मेहरारून कहिया बलौआ दे आई। जुलमी नयन गोरे गाल हो, नीके लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीके लागे नथुनिया। यही रे नथुनिया पे तीन जने राजी, यही रे नथुनिया पे तीन जने राजी। देवर बलम ननदोई हो, नीके लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीके लागे नथुनिया। यही रे नथुनिया पे तीन जने राजी, यही रे नथुनिया पे तीन जने राजी। पुलिस दरोगा थानेदार हो, नीके लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीके लागे। लागे नथुनिया। नानी, नानी, बोलौआ दिए कब जाबू? बस सासू अम्मा, इहे कहेनी कि खाना बनाई के कुल धई देई, अउ आटा सान के धई देई, फिर जाई सारे गाँव के मेहरारून कहिया बलाए लाई, फिर आराम से गौनई बजनई हुए, फिर जौने लड्डू अड्डू बटाई के, फिर गरमे गरम पूड़ी छानी, सब गरमे गरम दी, सब खाए अम्मा। जाते हन हम अब। हाँ, जल्दी जाओ मटका, और सबका कहि के आओ गाँव भर मा, अक्को घर पूरे गाँव महिया छूटे ना, और स्वागत के तैयारी कइ लियो। हमार बिटिया उते बाय, रस्ते मा बाय, पहुँचे ही वाली है अब। सासू अम्मा, तू टेंशन काहे लिए थिउ? चिपाई मार के जाओ, खटिया पहियर बैठो, हम सारा तर तैयारी सब कुछ कइ लिहन है, कौनो चीज के कमी नाई है। जैसे तहार बिटिया आए, तुरंते स्वागत कइ के, तुरंते सबका फटाफट खवाई के लड्डू अड्डू बटाई, कौनो चीज के कमी नाई है सासू अम्मा, तू जाई के आराम से बैठो। सुन मटकी, कुछ हमरो यार दोस्त आवत है, तो खाना पीना बढ़ाई के बनाई लू, मर मिठाई के अच्छे से व्यवस्था कइ लू, कौनो चीज के हमरे यार दोस्त के कमी ना होए पावे। अरे हमार सैया जी, तू टेंशन ना लियो, 10-15 आदमी के खाना, 10-15 आदमी के मर मिठाई, इतना हम व्यवस्था फालतुए करे हन कि कौनो चीज के कमी ना होए पावे कि ज्यादा आई जाए। अपने नंदी के स्वागत सम्मान में ही हम पूरा तैयारी, पूरा अच्छे से व्यवस्था किहे हन। ठीक है मटका दुलहिन, जब तू कुल अच्छे से तैयारी कइले आयु, तब हमें कौनो टेंशन नाई है। जाई थी आराम से, अब हम पुजराइन से पूछ लेई कथवा के कौन सामानवा लागे, जौने कुल हम मंगाई लेई। हाँ ठीक है सासू।